सब भइया और बहिनीहन का राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक बार आप सबके बहुत बहुत स्वागत करत ही। आज हिंदी दिवस के आप सबका ढेर सारी शुभकामना। आज कविता न कहि के हम ई सोचत ही कि हिंदी दिवस आटे तो अपने जितना पूर्वज कवि हैं, हिंदी के जे बड़े बड़े नाम हैं, आज उनका अपने आज के कविता जैसे कार्यक्रम में जौन है स्थान दीन जाए, उनका सम्मान दीन जाए। तो आप सबका एक ऐसे परिस्थिति में ले चलत ही, आप कल्पना करें कि छते पे, छज्जा पे एक खूबसूरत सी लड़की, बाल खुला हुआ है, ओके एकदम बैठी है। ओके चेहरा के देख के लागत है कि उ बहुत उदास है। ओके मुख मुद्रा देख के ई लागत है जैसे उ छते से कूद के आत्महत्या करे वाली है। तबे हुआं से कुछ कवियन के गुजरब होत है, नीचे से निकलत रहत हैं। वह ई दृश्य देख के सब अपने अपने अंदाज में यह दृश्य का कविता के रूप में बयान करत हैं। आवा देखा जाए कि के काव कहत है। सबसे पहले मैथिली शरण गुप्त जी। अट्टालिका पर एक रमणी अनमनी सी है अहो, अट्टालिका पर एक रमणी अनमनी सी है अहो, किस वेदना के भार से संतप्त हो देवी कहो। धीरज धरो, संसार में किसके नहीं दुर्दिन फिरे, धीरज धरो, संसार में किसके नहीं दुर्दिन फिरे, हे राम रक्षा कीजिए अबला न भूतल पर गिरे। फिर काका हाथरसी के नंबर आवत है। हास्य कविता के बहुत बड़ा नाम, उनके सुनत जा का कहत हैं। गोरी बैठी छत पर कूदन को तैयार, गोरी बैठी छत पर कूदन को तैयार, नीचे पक्का फर्श है भली करे करतार, भली करे करतार न दे दे कोई धक्का, ऊपर मोटी नार नीचे पतरे कक्का, ऊपर मोटी नार नीचे पतरे कक्का। कह काका कबिराय अरी मत आगे बढ़ना, उधर कूदना मेरे ऊपर मत गिर पड़ना, उधर कूदना मेरे ऊपर मत गिर पड़ना। फिर गुलजार साहब, हाँ, गजल वाले, वही उनका नंबर आता है। देखा जा का वे कहत हैं। वो वर्षों पुरानी इमारत शायद आज कुछ गुफ्तगू करना चाहती थी। कई सदियों से उसकी छत से कोई कूदा नहीं था और आज उस तंग हालात, परेशान, स्याह आंखों वाली उस लड़की ने इमारत के सफ़े जैसे खोल ही दिए। आज फिर कुछ बात होगी। सुना है इमारत बहुत खुश है, सुना है इमारत बहुत खुश है। फिर हरिवंश राय बच्चन जी के नंबर आवत है। हाँ, अमिताभ बच्चन जी के पिताजी, मधुशाला वाले। किस उलझन से क्षुब्ध आज निश्चय यह तुमने कर डाला, किस उलझन से क्षुब्ध आज निश्चय यह तुमने कर डाला, घर चौखट को छोड़ त्याग चढ़ बैठी तुम चौथा माला। अभी समय है जीवन सुरभित पान करो इसका बाला, ऐसे कूद के मरने पर तो नहीं मिलेगी मधुशाला, ऐसे कूद के मरने पर तो नहीं मिली मधुशाला। फिर प्रसून जोशी जी के नंबर आवत है, वे का कहत हैं, सुनत जाए। जिंदगी को तोड़कर, मरोड़कर, गुल्लकों को फोड़कर, क्या हुआ जो जा रही हो सोहबतों को छोड़कर, क्या हुआ जो जा रही हो सोहबतों को छोड़कर। फिर अपने रहीम जी के नंबर आवत है। रहीमन कबहु न फांदिए छत ऊपर दीवार, रहीमन कबहु न फांदिए छत ऊपर दीवार, हाथ छूटे तो जन गिरे फूटे और कपार, फूटे और कपार। फिर अपने तुलसी बाबा जी, हाँ, रामचरित मानस वाले अपने तुलसी बाबा, अपने अवधी के सबसे बड़ा युग पुरुष, उनके नंबर है। वो का कहत हैं, सुनत जाए। छत चढ़ नारी उदासी कोप व्रत धारी, कूद न जारी दुखियारी, सैन्य समेत अबहिन आवत होइहैं रघुरारी, सैन्य समेत अबहिन आवत होइहैं रघुरारी। कबीरदास जी का कहत हैं, वहू को सुन लेत जा। कबीरा देख दुख आपने, कबीरा देख दुख आपने, कूदिह छत से नार। तापे संकट ना कटे, खुले नरक द्वार। तापे संकट ना कटे, खुले नरक का द्वार। श्याम नारायण पांडे जी, हाँ, वही हल्दी घाटी कविता वाले, वीर रस के प्रचंड कवि। उनके सुना का कहत हैं, ओ घमंड मंडिनी, अखंड खंड खंडिनी, वीरता विमंडिनी, प्रचंड चंड चंडिनी, सिंघनी की ठान से, आन बान शान से, मान से गुमान से, तुम गिरो मकान से, तुम डगर डगर गिरो, तुम नगर नगर गिरो, तुम गिरो अगर गिरो, शत्रु पर मगर गिरो, तुम गिरो अगर गिरो, शत्रु पर मगर गिरो। गोपाल दास नीरज जी का कहत हैं, सुन लीजा। हो ना उदास रूपसी तू मुस्काती जा, हो ना उदास रूपसी तू मुस्काती जा, मौत में भी जिंदगी के कुछ फूल खिलाती जा। जाना तो हर एक को है एक दिन जहान से, जाते जाते मेरा एक गीत गुनगुनाती जा, जाते जाते मेरा एक गीत गुनगुनाती जा। राम कुमार वर्मा जी का कहत हैं, हे सुंदरी तुम मृत्यु की यूं बाट मत जोहो, हे सुंदरी तुम मृत्यु की यूं बाट मत जोहो, जानता हूँ इस जगत का खो चुकी हो चाव अब तुम, और चढ़ के छत पे भरसक खा चुकी हो ताव अब तुम। उसके उर के भार को समझो, जीवन के उपहार को तुम जाया न खोवो, हे सुंदरी तुम मृत्यु की यूं बाट मत जोहो। यही सबके बीच मा यो यो हनी सिंह, हाँ, उन्हीं उछलत कूदत पहुंच गए। वे का कहत हैं, उन्हों तनी सुन लीजा। कूद जा डार्लिंग, क्या रखा है जिंजर चाय बनाने में, कूद जा डार्लिंग, क्या रखा है जिंजर चाय बनाने में, यो यो की तो सीटी बज रही डिस्को में हरियाणे में, रोना धोना बंद कर, तू रोना धोना बंद कर, कर ले डांस हनी के गाने में, रॉक एंड रोल करेंगे कुड़िए फार्म हाउस के तहखाने में, यो यो हनी सिंह। अब ई सब हमहू देखत ही, प्रत्यक्षदर्शी ही, सबके सामने ही, ई सब देखत देखत फिर हमहू का कुछ बोलेन का पड़ गवा। हम का कहत ही, इहो को तनी देखत जइहें। पूनम के चांद सा फेस लिए, पूनम के चांद सा फेस लिए, छत पे बैठी एक नारी उदासी। और केहू कहे यह छत से कुदासी, पर हमका लगे यह बहुते उदासी। हे सुंदरी, तुहे कौनो समस्या तो आज तू हमका बतावा। हे सुंदरी, तुहे कौनो समस्या तो आज तू हमका बतावा। खाली बैठे ऊबत हुआ तो, खाली जो बैठे ऊबत हुआ तो हमरे चैनल के सब्सक्राइब बटन दबावा। हे मृग नैनी, हे रस धारा, वादा रहा ई तुमसे हमारा। हे मृग नैनी, हे रस धारा, वादा रहा ई तुमसे हमारा। बीच भंवर मा साथ न छोड़ब, जब तक मिले न तुहका किनारा। बीच सड़क पर ई सब चलते रहन है, तब ताई वह युवती के केस सूख चुका रहे। दरअसल बात का रही कि उ नहाए के आई रही, अपन बाल सुखवावे के ताई छत पे खड़ी रही, बाल सुखवावत रही, और ओकरे बाद ई सब सबके कवियन के अपन अपन बात पूरी होइ गए। हमरो जब चैनल सब्सक्राइब करे वाली बात आई, तो उ सीढ़ी से उतर के नीचे अपन मोबाइल लावे चली गए, और उ आए के अपन चैनल सब्सक्राइब किहिस। आपो सबसे निवेदन है कि चैनल अगर आप सब हमार अब ताई सब्सक्राइब ना किए हुए, तो अब चैनल का सब्सक्राइब कर लिए। आज के हमारी कार्यक्रम कैसा लाग, अगर पसंद आवत है तो लाइक बटन दबावें, और हाँ, कमेंट कइके हमका जरूर बतावें कि कैसा लाग आप सबका, आगे और एहमा का सुधार कीन जाए, जोने आगे आवे वाले हमार जोन वीडियो हैं आप सबका बहुत पसंद आवें। यही सब सारी बातन के साथ फिर से हिंदी दिवस के ढेर सारी शुभकामना। जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।